ललका बहिनी कहाँ है हो? केहू का पते ठिकाना नाई है, दुपहरिया होइ गई। का भय जिज्जी, इतना जोर काहे चिल्लात हो? अरे बहिनी, दखिनहा बहिनी कहाँ है? तोहनो का पते नाई है, 12 बज गइल, अबहिन ले कुछ भइल गइल नाई का? होइ गए जिज्जी, सारा काम धाम होइ गए, बस तनी कपड़ा घामे डालत रहनी है, ऐसे तनी लेट हो गइल है। अरे कुछ मन मनसाइन होई कि ऐसे दिन कट जाई? चला शुरू कइल जा। दीदी बहिनी लोगन, आज हम सुनाए जाते बहुत सुंदर गारी गीत, तो कैसन लागल कमेंट करके जरूर बताइए लोगन। और वीडियो के लाइक और शेयर जरूर कर दिया लोगन। हमारे चैनल पर नया होइए तो सब्सक्राइब जरूर करिए, ठीक बा? चलो लोगन, शुरू कइल जा। ताल में चवन्नी चमके, बागों में अनार हो, दुल्हे साले दीदी बेचे गोरखपुर बाजार हो। दुल्हा आपन दीदी बेचे गोरखपुर बाजार हो। बेचत गईले दीदी ना बिकाए हो, बेचत बेचत साँझ हो गईले दीदी ना बिकाए हो। बनिया साले सतिहे ले जा दीदी मोर कुंवार हो, बनिया साले सतिहे ले जा दीदी मोर कुंवार हो। ताल में चवन्नी चमके, बागों में अनार हो, ताल में चवन्नी चमके, बागों में अनार हो। दुल्हा आपन बुआ बेचे गोरखपुर बाजार हो, दुल्हा आपन बुआ बेचे गोरखपुर बाजार हो। बेचत बेचत साँझ हो गईले बुआ ना बिकाए हो, बेचत बेचत साँझ हो गईले बुआ ना बिकाए हो। बनिया साले सतिहे ले जा बुआ मोर कुंवार हो, बनिया साले सतिहे ले जा बुआ मोर कुंवार हो।